दुलहिन रहे बेमार, निरहुआ सटल रहे वही घरे। इतना चोकरा था, हाँ? तोहे कुछ होश खबर बा कि नहीं? का हो रे? का हो रे जिन करा? तोहे मालूम नहीं का? का हो? अबे तो हर नाती ताई जाए, कुल एक नंबर के चकाचक कइ देब और हमार आवत हन तोहरे याद नहीं ने? जानत नहीं है का हमार बहनोई आवत हन? हम्मर लागत बड़का जौनो बहनोई नहीं, बड़का जौनो डीएम आवत हन, बहनोई आवत हन तोहार। का हो? डीएम नहीं हन तो बहनोई तो हन हमार। इहाँ उल्टा बाटा, उ नहीं कहा था जाए कि वहाँ पूरा बेड बिस्तर सही करियो, जाए बाजार से बर्फी लेके आई। हाँ? बर्फी? और का, हम अपने बहनोई बर्फी पान पियाओ। ओ, हमार बहनोई आवत बिस्कुट और तोहार बहनोई आवत बर्फी। लेके आवा, जा। करे है, देखात ना तोरे पानी आवत है? तो तोहरे पानी के चक्कर में हम अपने बहनोई के बर्फी के पानी न पियई? अरे तोहरे बहनोई घोड़ा के सार चक्कर में हम जाई भीजी? हाँ, जा। पानी में तबीयत खराब होई, तोहार बहनोई हमार दवाई करई ही। हम ओखा ना जानती, हम अपने बहनोई बर्फी पानी पियाओ। बर्फी के पानी नहीं, घंटा के पानी पियाओ अपने बहनोई के। अब हम जाब अपने। बहनोई तोहार डीएम नहीं है, दुई भेली गुड़ बाव होई, जौन देसी गुड़ होई, पानी। हम न पियब, बक। न पियबू? नहीं। अब वहाँ जाब, उहो खाई जाब, खूब पानी पियबू। तोहसे मुँह लागब बेकार बाटे, जाना कि नहीं? हाँ, का करे? लेके आवा और उन्हें कुल सही करा। का करे लागत हो हमरे मुँहे तो? लागत हो, गुनगुना के तेज है। बोलो जिन। बहनोई आवत हन घोड़ा सा। ऊपर लगाई, नीचे लगाई, नीचे वहीं लगाई। हेलो, ये बिछाओ। हाँ? बिछावा। का करे बिछाइबू, जीभ लगाए चाट साफ करे है कुल एकदम। बिछावा, गंदा हो जाए बिस्तरा लेके रखा है। पकड़ा गया था, पकड़ा। अरे? बिछाउबा कि नहीं? चला रात आधा बिछावा, आधा जिन बिछावा, कम से कम आधा ही गंदा होई। अब ले तोहार आई होते ना, आधा ही नहीं, निचवा ले थराई दे। हैं, ले थराई देते। इधर ये सही करता काहे नहीं? ये तोरे पागल इंसान है ये। इनकर वाला रहे तुरंत ही करी दे। हट, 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 हट। एक और चल। बहुत ठीक ना करता है। कुर्सी है, कुर्सी बैठी। का खड़ी होके लखत है वो? ए पर पानी दे दो या कुर्सी बैठ यही। हाँ, तो एक मारी लखत है ना, हमारा दिन आए। जब तोहार नात ही नहीं है ना, तब हम बताई थे। हाँ? हाँ। नमस्कार साढ़ू भाई। ओ। अरे, और साढ़ू भाई, अरे, खुशी रहा, खुशी। और बढ़िया बा ना? हाँ, बैठे। और साढ़ू भाई। अरे, बैठे, बैठे। तो वही इनकर बहनोई है। अरे, जय राम। जय राम साढ़ू, बताए रहे, सुनत सुनत पक गए एकदम। ए, कुर्सी बैठे, कुर्सी। ए, कुर्सिया बैठे, कुर्सी। बैठ जा। लड़के बान ठीक ठाक। अरे रुको। कुर्सिया बैठे। बैठे दिन हाल चाल कर लेते। तो हम ही बैठ लेते। मतलब दुबरान दुबरान जाता है। नहीं, ठीक है, यही का बात करता है। नहीं, देत है ना। आपन बतावा, हमार छोड़ा। हमार तो कुल बढ़िया है। और साढ़ू भाई? एकदम चकाचक बा, आपन बतावा। अपनो सब ठीक ही बा, हाँ? हाँ, लड़के बच्चे। सढ़ुआइन बाटिन ठीक ठाक ना? अरे सढ़ुआइन बड़े मजे में बाहिन। लड़कवा उनकर भवैया रहा भय, ए साढ़ू भाई। हाँ, हाँ। लड़कवा भय भवैया रहा फूली रहिन है। अबे, चलत नौवा महीने चलत। अच्छा, अच्छा, अच्छा। नौवा चलत, 10वाँ तो यार चलावे आई। का साढ़ू भाई? अरे अपने सढ़ुआइन में रसगुल्ला लिया है, रसगुल्ला। हाँ? एकदम ओमे रस भरा हो। आपके पता बाटे। हाँ, इन्हें पसंद, तोहें पसंद, राम जानत ना है। ए, पसंद। पन्नी उन्नी ना मिली तोहें? पन्नी ना, रस्तों कुल कुकुर दौड़त रहे। हम कही, हम ऐसे बांध लेब, देखने पहिने शायद नोच लेते को। कुकुरन के देख, कुकुर तो दौड़बे करे ही। माने जब मिठाई वैसे लेके उतर जौन है, कुकुर तो दौड़बे करते। और चीज है। और बढ़िया बा, बहुत दिन हो गया तुमसे मुलाकात भय। अच्छा हाँ? बेचारा आया, हम कहे चली। टाइम नहीं मिल रहा कि हम आई। और ई ना सोचतू कबो नहीं लिए चलो आई। अब उनका जब टाइम मिले तब ने। कहो साढ़ू भाई? साढ़ू भाई से पूछत बाटा, हमसे पूछा ना। कबो एक आध दिन भेंट मुलाकात करे लिए कहवा ना, हाँ? आओ भाई, थोड़ा। तोरे दीदी बड़ा मन लागो तुमसे मिले भी। अरे अब ये जब उनके लड़के पैदा हुए ना, देखा हम। हाँ, आओ तनिका। कहा था साढ़ू भाई? हाँ सर। लिया जाता ही लागे जौन हो, इनकर दीदी निकचान है। ए साढ़ू भाई, कहा था लिया जाता, इनकर दीदी निकचान है, अपन जौन हो भाई, मदद कर देती। थोड़ के रुका रहता है। जा, ए, चुप, पानी लिया पहले। गदगद जाए लाग बैठ के, जो, जो, जो पानी लिया। अब तो चिल्लात रहे, बहनोई आथन, बहनोई आथन, जो पानी लिया, जो। हाँ, बढ़िया ठंडा ठंडा पानी लेके आवा, हाँ। और साढ़ू भाई? और तो बढ़िया भैया। त सोचत रहे, हाँ, पहुँचाए देब, तनी सौरिया फौरिया पड़े वाला हो, निपट निपट जाए, हाँ, तनी। पहुँचाए दे। लेकिन जानत है, दिक्कत का हो, जवइया आई बम्बई, अब इन्हें लेके जाब। अब तोहरे मेहरारू चलत ना हुआ, होए 10वाँ में। नहीं, नहीं। हाँ? अरे सब कहत हैं नौवें के बाद तो भाई डिलीवरी हो ही जात है। अब 15 दिन लागे कि ना लागे? अब डॉक्टर सरे कहत हैं 15 दिन आगे, 15 दिन पीछे। देखा, अगर 15 दिन बाद अगर लड़किया होए तब तो भाई ना जाए पे ही। काहे से हम 3-4 दिन बाद लिया चला जा बम्बई। देखा, ऐसन जिन करा, एक्कै सड़ुआइन बेचारी आए, तनिक अपने बहनिया के हेल्प कई दे, हाँ? एक्कै सड़ुआइन जीजा, हजार साल। और साढ़ू भाई, कमाई धमाई बढ़िया चलत ना? साढ़ू भाई जानत है, ऊ कमान कमाने, ऊ कमान कमाने न गए रहे धंधा पे। अच्छा। आमे के जूस पेरत रहे। जूस इतना बर्फ, इतना चाप कि पिया के एकदम झरझराए के पूरा नोटिया घींच लिहे। और इतना कमाए, इतना कमाए कि मान चला, अब 2 साल जौन हो, मैं कमाए करो जरूरत ही ना हो, खाली घरे बैठ के खा। तब तो बढ़िया साढ़ू भाई। तो आपन बतावा, पहले तू दलाली करत रहे जौन हो ठेकेदारी में, अब का करत है? पहलवा करत रहे ना, अब तो परदेस पकड़ ली है। हाँ, आपन हुई कमात धमात। दलालिया में लेकिन तू मजा कमाई लेत रहे ना। पानी, पानी पी, पानी पी। पकड़ा। अरे, वो कह रहा, मीठो खाए के मन नाहीं कहता। हाँ, बैठा है, काहे खड़ी है, बैठा। काहे खा ले, देसी गुड़ बा, देसी गुड़ खाई ले। अरे, खुदे मिठाई यस बा, देखा हाँ? नाहीं है। चाट जो नहीं न होए। नहीं, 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 आप पानी पियो। तब? और बढ़िया बा। कैसन काजन बम्बई ले जाए बदे? कहीं ले चलता हो? हम कहत हई, हाँ। इन्हें कहे दे, अपने बहन डिलीवरी अरे, हम तो वही बदे बैठी बाटी, कब हमरे दीदी के होई, हम आई सौर संभाले। ना हो, पहले चल संभाल दे तू, कहीं डॉक्टर मना के वजन वजन सामान उठावे बैठावे बदे। हाँ, चल संभाल दे तो तू। पैकिंग करी चली का? तो तैयार हो। मुँह दबाए दू चली क्या? हैं? तोहू के डॉक्टर मना करे बे। अरे, नहीं के मना करे हो। घरे एक काम धंधा छुइबन करी, मोबाइल खाली जौन परी रहे, हे, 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 हे करत रहे, जब कुछ होए, पिराता, पिराता, अब कैसे जा का करबे घरे? काम करे जाबे? त ऐसे त घरे काम खुदे ना हो, तो जा का करबे तई? हमरे बहन के सौर है, हम जाबे, जाने कि नहीं? सौर पोते जइही। बम्बई चलाई क्या? अरे सुने, तनिका हाल चाल करे से पहले तू झगड़ा ही कइल भाई। कैसे, हे जीजा, कैसन कहत हैं बम्बई? कहीं चलता हो? जवैया रहे एक महीना बाद, लेकिन परसों चलब, अब तैयार रहे। हाँ, चल भाई, बतिया था। अब उनका छोड़ जाते, हाँ, जीजा छोड़। का होता। और सब बढ़िया बा। अब बनो बढ़िया बाटे, ये हम सोचते जीजा कब अइहैं, कब अइहैं, लेकिन भाई बात जीजा। कागज मौसमो गड़बड़ रहा तनिके, हाँ, हमके तनिके तो कमाई धमाई ठीक ठाक भाई कि नहीं? कमाई कमाई धमाई बहुत ज्यादा होइ गया, जाए चाय बना के लिया, पानी पियाई भाव ने। अरे नहीं, बहुत गर्मी पड़त साढ़ू भाई। अरे नहीं, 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 सुनो इधर देखा, केतना गर्मी पड़े, चाय पीबे तुरंत ठंडाई जाबे, जाओ। नहीं, राहत जा, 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 जा। गर्मी बहुत ज्यादा देखत ना। जो, एकदम जो चाय बना के ले, जो। अरे बैठा राजू, तू बतियावा पहले जो ना। जो, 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 जो। राजू, अरे सुन, ए राव, चाय बना के लिया, कुर्सी ले आ, यहाँ कुर्सी लगाए के जो ना चाय दे पी, तब आराम से बतियाओ, जो। चाहिए पीबा, पीबा ना, जीजा? गरमत खुदे हमरे हाँ, ना, बैठे ना, तो। का जाइए। हाँ, अब पिए का राहत है, आओ बैठे। और साढ़ू भाई? और बढ़िया भैया। बढ़िया बा। बैठा हो तू, चाय रहा, बहुत गर्मी पड़त है। हम समझत है। हाँ, और बढ़िया बाटे, हाँ। तो हम ऐसे ही आए रहे हैं, जाना? आए रहे घूमे टहरे, तो हम कहे चली तनी जा, ठंडा उंडा लेता उतर ना, हम हाँ, ठंडा उंडा, जा, जा ठंडा उंडा लिया हो, तो हमसे बतिया, हाल चाल कइ ले, जा। जा तनी लिया, तो बहुत गर्मी पड़त है। ठंडवा तहूँ पीबे? हाँ। हैं? हेतनी बड़ी जीभ निकार रहू, ठंडा पिए बदे। अबे काल दवाई करे, डॉक्टर का कह रहा रे? हैं? का एन्ने शीत गरम ठंडा से भात चावल जिन खाई दे, और ज्यादा खटाया जिन। कमजोरी तोहरे पहिले से बा, खूने कमी तोहरे पहिले से बा, ठंडा पिए बदे जीभ निकार दू बहनोई चाहते। पिए ना जीजा, पिए जा तू ए, रे। जीजा ठंडा पी, ठंडा पड़ जाई, गर्मी बहुत ज्यादा बा। तोहार मेरा, ए, सुने, अब हाँ ठंडा पी लेबे, तनी गर्मी बा, शीत गरम चाप दे, जोनो तोहार मेहरारू हर फुलिप के देखे, देखे वाला के बा? अरे तू का देखबू, तू पहले अपने आप संभारा, तू आपन देखा, अपने के। आउ, ए! ए, इधर आ, दीजिए ठंड। जो चाय बना के लेके आओ, जो, जो, उठ, उठ, अरे जाए दे। उठ, उठ। गर्मा त ना, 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 जो, जो चाय बनाओ, जो। मैं घर आए, मेहमान की इज्जत करे सीखे, जा, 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 चाय अरे बनावा। बैठ तू। चाय पानी बनावा, जा, जा, जा चाय बनावा। और साढ़ू का गर्मी परेशान की है बेचारी के राजू तहूँ। हाँ। कौने काम से चले? चले भाई, आए परदेस से, तब ऐसे एक दिन पड़ोसवा जो रहे, थोड़का उनकर जगह ही रहा, हाँ, और बड़े मौके से जगह ही रहा। कहा थन, "भैया, लई लेता?" तो हम कहे, "यार, बतिया तोहार ठीक बा, लेकिन जौने हिसाब से कहत हैं, वही हिसाब से भाई पैसा शॉर्टेज पड़त रहा।" हाँ, तो हम कहे, "आपकी याद की," हम कहे, "चली देखे जाए, साढ़ू भाई कुछ हेल्प कर दें।" बहुत सही करे। हाँ। एक नंबर। और मौके के रहा, बगले के रहा ना। बहुत बढ़िया। तो हम कहे तो कहा थे साढ़ू भाई, माने ओके पटाया, दलाली फलाली कह के त अपने आपे दे देते यार। अरे राजू, दलाल के जरूरत बा? उहै बतिया, उहै सोचत है कि अपने घर के सामने जौन हो, कैसे जमीन दे दे, ओके बहकाए होबा, फुसलियाए होबा, मुगलियाए होबा। रात दिन बैठा के भाई खियावत पियावत है, हैं? अब इतना न होइ पाए। और सढ़ुआइन, चाय बन गया? धरे पकत है। आज पकत है ना? पकत त का करे तू यहाँ पके चली आउ, हमरे ना समझ में आवत है। अरे हमार कुर्सिया लिया के बैठे हो, तू छोड़ दे, तू तनी गर्मी हवा आवे तो जो ना चढ़ के बैठ गया वही सट के। यहाँ नहीं बैठ सकत हो? गर्मी ना लागत। हमारे दांत रहा बड़ी गर्मी बे। ठंडा लिया के तब तो हाँ, तब ना सुने ना, अपने जोते रहन भाई का। कहो साढ़ू भाई। और सब बात ठीक ठाक ना? हाँ, ठीक है। लड़के? कैसन कहा था पैसा? वो एक बगली की जमीन रहा। बहुत, बहुत सही टाइम पे आए बेटा। देखा हो, हाँ, जीजा के? बगली के जमीन रहा, तो हमके साढ़ू भाई से थोड़ा सा पैसा अपन लेके अपन बैनामा कराई ली। नहीं, नहीं, बहुत बड़े मौके जुगाड़े के रहा ना भाई, दूसर केहू ले लेता है, वहीं आ जात तो भाई अच्छा नहीं लागत ना। बिल्कुल नहीं, सही बात है। तब तो साढ़ू भाई कहत रहे हमके तनिके पैसा वैसे जुगाड़ करी। अरे बिल्कुल, बिल्कुल, कहा ना, कैसे ना देंगे? हाँ, तू तनिके आपो कहा, कोई, हाँ। हे, सुनत हो, का कहा रहन जीजा? अच्छा साढ़ू भाई, जमीनिया कहिया लेबा? मैं माने जमीनिया सोचता है वही अगले महीनों में। एहर, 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 जमीनिया कहिया लेबा? हाँ, जमीनिया सोचता है वही अगले महीनों में। अगले महीना, अगले महीना में लेबा साढ़ू भाई? हाँ, अगले महीने सोचे बैनामा कराए ली कि नहीं? नहीं, नहीं, सही। अगले महीने का हम तो कहा कि 10 5 दिन में कइले। सामने डिलीवरी भी ना, हमके डिलीवरी निपट जाए, तो अगले महीने में बैनामा अगले महीने में कराए लेते हैं। पैसवा कब चाहे तुम्हें? अगले महीने में। नहीं, अगले महीने। अगले महीने में जमीन लेबा, तो अगले महीने में पैसा चाहे ना। हाँ, तो मान ला कि और साढ़ू भाई जानते हैं कितना चाहे तुम्हें? भाई, ज्यादा ना, 50,000 दिवा दे, वो बढ़िया रहे ना। अरे, 50,000 तुम बात करता हो, मांगे हो तो 50 कहा था ना? 50,000 दे दे बस। 50,000? 50,000 बहुत बा, साढ़ू भाई, अगर दिवाई इतने ही दे देते हैं तो बहुत बा। अरे, देंगे कैसे ना? इनके सोचता है कैसे ना देंगे? जान साढ़ू भाई। हाँ भैया। रामदियालगंज बाजारे में जौन हो, जमीन खरीदे थे, जाने? बजरिया में, बजरिया में। रामदियालगंज बजरिया में? हाँ, नाश्ता के दुकान खोलब जौन हो, वही जमीन खरीदे थे। हाँ, हाँ। और जानते हैं? हाँ। और तू तो मान ला अगले महीने लिखेबे। पैसा रखे है कि नहीं रखे है? पैसो तो मान ला रखा ही है भाई। हाँ, पैसवा रखे है ना, सुना पहले, पैसवा जौन रखे है, तू अगले महीना लिखेबे, हम परसों जाते लिखावे। आपन पैसवा जौन हो दे दे हम्मे, पहले हम लिखाई लेई। एकरे बाद जौन भाई, जब तू आपन लिखावे लागे, जौन पैसा कहबा जौन हो, तोहे पैसा दे दे धड़ाक से, नहीं तोरे हाथे में लिखाई ली है। 50,000 नाई तो 5 लाख कहबा तब दे देब, लेकिन परसों जौन पैसवा बा जौन रखे है अपने लगाने, लियो पहले हम लिखाई लेई। एकरे बाद जब तू लिखावे लगबा अगले महीना में, तो एकरे बाद तोहे पूरा पैसवा दे देब, लिखाई ली है। देखा साढ़ू, चाहिए गरमा। ठीक बा, आओ, ठीक। कहो साढ़ू, सही में जमीन लेते हैं? तोहे का लागत है? हाँकत है हम? हाँके वाला काम ना करी। पैसवा देबा कि नहीं? तो माने ठीक है वो है। हाँ, तो मान ला, हमारे सामने पे डिलीवरी रहा। एकरे बाद तो फिर बैनामा तो अगले महीना में रहा। अगले महीने बैनामा करइबे ना, हम 3 दिन बाद करावत है। और ई बतावा, तू अगले महीना डिलीवरी बा, अगले महीना बैनामा करावत है, कैसे करइबे भाई साहब? तो हम का सोचे रहे कि मतलब डॉक्टरो बता रहे 15 दिन आगे, 15 दिन पीछे, हमको 15 दिन के जाने अगवे हुई डिलीवरी के। तो कौनो बात ना, तहार डिलीवरी होत रहे, हम जमीनिया जानता है, हमारे बड़ी मोहके अब जमीन बा, जान ला ले लेब, वहीं छोला समोसा के दुकान खोलब, अब ना ले पाए कौनो दूसर ले ले, समझा तो ना है? तू जा जौन हवे लिया के हमें दे दे, परसों हम लिखाई ले, एकरे बाद तब तोहे 15 दिन बाद काम लागे पैसा के ने। पैसा गांजे है रे, आज खाली बैंक में जाओ, निकाल के लेके आवा। जब कहबा तब फेंक देब धड़ाक से नहीं। जवन तू दे रहा बा, उहउ, एकरे बाद जवन हमसे मंगबा जितना पैसा, उहउ दे देब। का कहत? त साढ़ू भाई, बतिया ठीक कहत है, लेकिन हम सोचत रहे कि मालकिन से समझ बूझ लेइत, एकरे बाद कौनो कदम उठाइत। अच्छा, मालकिन समझबे? अरे भाई, का घरे को नहु भाई? ठीक, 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 बिल्कुल समझ ले भाई, अच्छी तरह से जौन हो गए, काहे से देखे, तोहरो सामने बा डिलीवरी। हाँ भाई, सामने देखा, हमरो काम बाटे यहाँ। वही हिसाब से काम करा। वही हिसाब से हम सोचत है, हाँ। तो चलबा? तो हाँ, चलिए, समझ हाँ, चला, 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 समझ ले। चला, हाँ। चला, लेकिन पैसा के व्यवस्था करे रहे, हम परसों ये लिखाई। जरूर की है, हाँ, ठीक, ठीक। चाहिए होई कि ना, नहीं, तो चल, तोहर दीदी अगोरत होई है। हाँ, जरूरी काम बाटे कुछ। तो पैसो ले जा। हाँ, बात भाई बा, फिर बाद में बतावत है ना। चल, अच्छा। हाँ। चला भैया साढ़ू। हाँ, हाँ, ठीक, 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 चला। कहो ये, जमीन लेता है, हमें नहीं बताया। हाँ? हाँ? कवन जमीन? तब कैसन कहत रहा हमरे जीजा से? अरे घंटा के जमीन। आए हैं जवन हम यहाँ निगिया एहर साढ़ू भाई, साढ़ू भाई एहर निगिया सढ़ुआइनी के ऊपर। तभी तो पैसा एक नंबर छुछमाछर रहा सर। दे वही पैसा, जमीन ना घंटा कुछ ना लिखा है में। एकरे खाली आदत पे ना दे पैसा। तब झूठ बोला है। और ई बता, कैसन तो मार सटी जात रहे, हैं? कहाँ सटत रहे? सटत ना रहे। कहा था यार कुर्सी लिया के बैठ, बहनोई देखे ना रहे का कब हम? इतना दिन बाद आए रहे ना। इतना दिन बाद आए रहे, चढ़ जाबू कपारे पे, हैं? कपारे पे चढ़ जाबू? बहनोई, सर, यार, चट, चट, हट, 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 हट। बहनोई, कह दे सारे, काहे दिन हमारे घर में काट फेंक देबी। बहनोई इनकर हैं, सरऊ।